हाल हो, कमेंट कइके जरूर बतइहे आपन आपन। और हमार तो सब बढ़िया है, देख ल, खेत खरिहान और गाँव का नज़ारा बहुत ही खूबसूरत हउए। और जे भी भैया मोबाइल चलावत होए, फटाफट कमेंट करत जज्जा यार, और वीडियो के लाइक करत जज्जा। और गाँव का नज़ारा हमरे बहुत ही खूबसूरत हो, बहुत ही मस्त हो, जबरदस्त यार। तो आवा फटाफट सब जने भैया बातचीत करल जाए। तो देखा भैया, गाँव का नज़ारा कितना बेहतर है। इसमें देखा था सरसोई खेत एकदम इतना मस्त ओकर फूल लगत हो ना कि आप सबके का बताई, बहुत ही खूबसूरत नज़ारा हो। तो भैया लाइव में जे जुड़ चुकल हो, कमेंट करत जज्जा भैया। देखा भैया, कमेंट करबा तब पता चली कि आप मतलब के है, कहाँ से है, तब एमन मालूम चली। और जब तक आप सब कमेंट न करबा तब तक एमन कुछ पता चला वाला ना हो। तो फटाफट भैया कमेंट करत जज्जा। और इसमें देख ले, बहुत सुहावन मौसम हो, ज़्यादा ठंडी भी ना हो। और ई एके कही जाला कि बसंती बहार मौसम। तो देखा भैया के साथ में जुड़ चुकल हो, कमेंट करत जज्जा। और इसमें भैया कॉमेडी वीडियो हमार सबकर लॉन्ग त ना बन पावत हो, शॉर्ट जरूर बनत हुए, त आप सबके शॉर्ट देखे के मिली। और बहुत बढ़िया बढ़िया कॉमेडी वीडियो हो, आप लोग भरपूर सपोर्ट करत जज्जा भैया। और जितना बढ़िया सपोर्ट करत जीबो, उतना बेहतर से बेहतर हम सब कॉमेडी वीडियो आप सबके देवल जाई। त आज बाबा भोलेनाथ का दिन हो, यानी कि सोमवार का दिन हो। ज़्यादातर हमार भाई लोग कामे पे होइहें, और बाकी जे बहना लोग होए, भौजाई लोग होए, उ जुड़ सकाला। त देखा भैया, एक लोग जुड़ चुकल हन, त भैया कमेंट कई देवल जाए, इसमें हमरे साथ में के जुड़ल हुए। ज़्यादा से ज़्यादा भैया 10 मिनट आप सबसे बात करब, काहे से कि जानत है कि आजकल आदमी बहुत बिजी हन। लड़कन के उतना सब लाइक न करी जितना लड़कियन के सब करत है। तो जल्दी जल्दी कमेंट करत जज्जा भैया, और वीडियो पे एक जने भैया बनल है तो ओके लाइक कइ दे, फिर आपस में हम सब बात करल जाए। पीछे देखा हमरे गाँव का नज़ारा बहुत ही खूबसूरत हुए, और सरसों के खेत में हम सब हईला। काल जानत है भैया, बाजारे में एक जने हमसे भेटाई गइन, कहत हइन हमसे कि तू उहा है ना जे हमरे साथे पढ़त रहल। हम्मा तो बड़ा खुशी महसूस भल, हम कहे हाँ हाँ, हम तो उहा हईला जौन तोहरे साथे पढ़ली। फिर उन जानत है का कहत रहिन, हाँ हम्मा याद हो, तू कुछ बताए ना पावत रह तो हम तोह मुर्गा बनवावत रहे। हम कहे गजब, इतना दिन बाद ये महारानी मिलतो हइन तो गजब हमार बेइज्जती करत हइन। भैया लोगन बात समझत है? तो एक एक लड़की इतना अथुआ हइन, इतना हइन कि ऐसन मजाक करिहें कि करे के नहीं। तो भैया देखा कितना लोग लाइव में जुड़ चुकल हन और वीडियो के लाइक ना करत हन। अरे भैया वीडियो के लाइक कइके आवत जज्जा, वीडियो के लाइक कइ दे भैया, और बढ़िया बढ़िया कमेंट करत जज्जा, का हाल चाल हो आप सबकर। 4 मिनट ऑलरेडी हो चुकल हो, 6 मिनट ज़्यादा से ज़्यादा आप सबसे बात करब। का हाल चाल हो जरूर बतावत जा। अब एक देखा एक जने लाइक करेन है, और केहू महारानी लोग हुआ तो अगरबत्ती और कपूर लियाई, आप सबके जलाइब तब आप सब लगत हो कि लाइक करिहें, और एकरे पहले न करिहें। देखत हमरे पीछे पूरा सरसों हो। समर बी यादव, का हो समर भैया, का हाल चाल हो, कहाँ से हुए? तो भैया, इसमें हमरे साथ जुड़ चुकल हन समर बी यादव। समर भैया, कहाँ से हुए? और एक लोग तो भैया का महक फन, गुड इवनिंग, राम राम, हर हर महादेव सबके। जे भी लाइव में जुड़ल हो भैया, सबके राम राम, हर हर महादेव। करण राज जौनपुरिया चैनल में आप सबकर बहुत बहुत स्वागत हो। समर भाई, आप कहाँ से? मैं बहादुरपुर। बहादुरपुर भैया कहाँ? जौनपुर या फिर वाराणसी के आसपास? आपका वीडियो देखता हूँ, बहुत अच्छा लगता है। मैं बनारस से हूँ। महक जी बोल रहे हैं कि मैं बनारस से हूँ, आपका वीडियो बहुत अच्छा लगता है। और भैया समर यादव, आप कहाँ से हैं, कौने जिला से, जरूर कमेंट करके बताइए। और जब आसपास का लोग मिलल ना, तो बहुत बड़ा खुशी मिलला कि अरे यार, चला अपने आसपास कहीं लोग हन। समर भैया कमेंट करत हन, कृष्णा का विद्वान। अच्छा, मतलब कि हमरे गाँव का ही हन यार। बहादुर यादव, कृष्णा का, तो हमरे गाँव के बहुत ही, मतलब हमरे गाँव का ही हन समर यादव। अबही हम पहचान ले बहुत अच्छी तरह से, काहे से कि मन छोटा से फोटो देला, एमन केहू केहू के पहचान ना पावत। अब पूरा मालूम चलियल हउए बहादुर यादव, जौन कि हमरे भतीजा का मित्र हन और इस समय हमरे साथ में जुड़ चुकल हन महक फन। महक फन, का हाल चाल बाटे? बढ़िया बाटे। देखा, गाँव का मौसम हो, आपके अइसन लगत है कि कोहिरा पड़त हो। बहुत जने के गेहूँ के छिटाई होइ गयल हउए और बहुत जने के मतलब भराई भी होत हउए। और सरसों देख ले, इसमें खूब फूलल ह। का हो, इतना बड़ा लग्घा लइ जाए, का करबा मर्दवा? हैं? मड़ई बनाई। का बनइबा? मड़ई। एक्के से मड़ई बनाई लेबा? हाँ। सही बतावा। नहीं, एक्के से। और हाँ। और हाँ। देख ल भैया, एक्के से मड़ई बनावे वाला न, वो ठंडी में, गर्मी में बनौता तो ठीको रहत। जे जे भैया इन्हें पहचानत हो ना, उ कमेंट कइ दे, काहे से कि हमरे गाँव का हनेन। अगर हम सब जने जानत होबा, तो इनहू के जानत होबा। इन्ना के के पहचानत हो भैया गाँव से? जे जे पहचानत हो, जल्दी जल्दी कमेंट कइके बताए दे। हमरे गाँव का ई जमींदार हन। देखा था, जितना ई कुल खेत कियारी लौकात हो ना, कुल एनही क। आलन देखा भाई, देख ला। बसवो ले। देख ला, कहतन बसवो ले अइला। और इनके खेते में एको साँड़ ना पड़त, खाली एन्ने डेरा लेन, कुल मिला लम्बवा से देख लइया ना, उ साँड़ भाग जालेन। और भैया बढ़िया हो? और ठीक। खेती बाड़ी सब? सब बढ़िया। तो भैया गाँव का नज़ारा हउए और देखा था हमरे साथ में बड़का भैया जुड़ चुकल हन और बड़का गोजी बनावत हन। अगर साँड़ इनके खेते में लौकाए गयन तो फिर समझ ले इन का हाल करिहैं। और बहुत महारानी हइन यार, उधर घास करत हइन, उ सबके न देखाइब। नहीं तो बवाल होइ जाई। पीछे आप देख सकत है, देखा हुआ है, देखत जात है कि नहीं? ज्यादा भाई, ज्यादा पीछे का सीन मत देखा, नहीं तो तू सब कहबा कि अरे यार, ई का देखावत है, खाली आगे के सीन देखा। और भैया लोगन, आपन हाल चाल बताओ। लगता है भैया जी ठंड में बहुत दिनों से नहीं रह रहे हैं। लगता है भैया जी ठंड में बहुत दिनों से नहीं नहा रहे हैं। हाँ यार, ये तो बात सही है। मैं तो सोच रहा हूँ खिचड़ी को नहाऊंगा। तो भैया हमरे साथ में जुड़ चुकल हैं कविता भाभी। भाभी जी नमस्ते, प्रणाम। भाभी जी, और कैसे हउ आप? कमेंट करके जरूर बतइहे। रोज सोचत है कि कविता भाभी केहन जाल जाई, लेकिन जा ना पावत है। का हो? कहाँ? महक फन, पूजा भारती ब्लॉग, नमस्ते भाभी, सबके नमस्ते। करण राय जौनपुरिया चैनल में आप सबका बहुत बहुत स्वागत हो। पूजा भारती ब्लॉग, महक फैन, कविता जौनपुरी और समर भाई, जितने भी लोग इस समय हमरे लाइव में जुड़ल हन, सब भाई लोग के बहुत बहुत धन्यवाद, जौन कि आप आपन इतना कीमती समय हमरे लिए देत हन भैया। हमरे लाइव वीडियो में आल हन, आप सबकर तहे दिल से स्वागत, जौन कि हमें इतना सपोर्ट करत जात है। तो भैया, जे जे हो इस समय कमेंट करल करे और अपन हाल चाल बताओ कि आप सबका का हाल चाल हो। हम तो भैया अपन हाल चाल बताए दे ही। ऑलरेडी 10 मिनट हो चुकल है, 2 मिनट ज़्यादा से ज़्यादा आप सबका और कीमती समय लेब, ओकरे बाद हमहूँ यार चलत हइला घरे दुआरे। आप सबके लिए इतना मेहनत करली, आप सबके लिए अच्छा अच्छा। और भाई, क्या हाल चाल है? कविता भाभी पूछत हैं कि और भाई, क्या हाल चाल है? कविता भाभी, सब कुछ बढ़िया हो, सब बढ़िया हो। बस आप सबकर आशीर्वाद ऐसे ही भगवान बनाए रहें, आप भी जिंदगी में आगे बढ़ा और हमहू बढ़ी। पूजा भारती ब्लॉग, वेरी नाइस। भाभी जी नमस्ते। भाभी जी, आप कैसे हो? कमेंट करके जरूर बताइए। महक, कोई एक गाना सुनाओ। गाना सुनबा? गाना तोहा कौन सुनाई यार? काफ़ी लोग आज नए लोग भी हमरे लाइव वीडियो में आयन हैं, बहुत अच्छा लगल है। सबकर तहे दिल से बहुत बहुत धन्यवाद, जौन कि अपन इतना कीमती समय सिर्फ हमरे लाइव में आल हन, बहुत अच्छा लगल है। तो धीरे धीरे भैया हमार जाए के समय हो जात हुए, फिर आप सबसे मिल जाई नेक्स्ट वीडियो में। तब तक सब भाइयन के राम राम। महक जी, आपको गाना ज़रूर सुनाएंगे। आज थोड़ा समय का पाबंदी होने के चलते थोड़ा आज हो रहा है। फिर मिलेंगे नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, वंदे मातरम।